चाची, पहिले तू हमार पैसा दे दे, खटिया बिछाई के। कैसन खटिया बिछाई पैसा दे दे? मतलब हमार पैसा, एक काम करो भौजी, अब तुरंत हमहू के दे दे, चला खटिया बिछाई। खटिया बिछाई के भाषा छोड़ दे, नाच का तो जाबो, बहुत मराबो कर। मतलब पहला नंबर देखा, हमार कंपेलू नाम ना हो, नाम कायदे से लेके बोलावा करा। और देखा, आज तू चाहे जैसे हमें दे खटिया बिछाई के। हाँ? दे खटिया बिछाई के। ए चाची, ए यहाँ आवा, यहाँ आवा। यहाँ आवा, बाहरे आवा, बाहरे। आज हम चाहे कुछ हो, लेके तब जाब हम पैसा अपन। अरे का भैया कंपेलू, कहाँ जात है? चाची देखा, पहिले तो हमार नाम कायदे से लेके बोलावा करे, कंपेलू हमार नाम ना है, समझू? अब इहे सब बोलावत हत, हम ये सुने हैं, हमहू ये जानत हैं। चाची, पहिले तू हमार पैसा दे दे, खटिया बिछाई के। कैसन खटिया बिछाई पैसा दे दे? मतलब हमार पैसा दे दे तू, 5000 रुपया दे तुरंत हमार। पैसा तो देबे करब, लेहे है देबे करब, तोहर खाए के थोड़ो बैठ जाब। और ऐसे पहिले आए होता, देखा या खेत भरत है, मशीन वाला आए रहन, पैसा ले गए, दे दे रहा। चाची देखा, बहाना न चले आज खटिया बिछाई के, जानू? बहाना ना करत है, जौन हो गए, एक दाँय जोताई देहे, एक दाँय भराई देहे, अब तनके सौर सबेरे आए होता, दे देखा दे। चाची, तोहे बताई दे, खटिया बिछाई के। हाँ। एक मिनट, हमार फोन आवत, रुक जा, रुक जा, बतावत है। हेलो, अरे हाँ, 2 कुंटल? अरे हाँ, भेज दीजिए, 2 कुंटल भेज दीजिए। हाँ, पैसा हम शाम तक भेज देंगे। हाँ, ठीक, ठीक, ठीक। देखा चाची, हमें पैसा तो आज ही चाहे, काहे देखा हमार फोन आवत है, हमें माल भरवावे के हमरे दुकानी में, ठीक ना? तू सब केतना उधार लेबू? एक तो पहिले बतावा, जब जोताई होत रहा, का कहू खटिया बिछाई के कि हमार जोताई होइ गए भैया, हम पैसा ओमा दे दे खटिया बिछाई के। फिर ओकरे बाद का भे, बोआई होइ गए खटिया बिछाई के। हमरे ये समझ में ना आयत, कैसन खटिया बिछाई के, खटिया बिछाई के। तू मतलब ना भौजी, जैसे तू कुल काम करू खटिया बिछाई के ना, तो अब तू का कह जात है, बोआई होइ गए, कुल होइ गए, तो अब पैसा हमार दे में काहे भारी पड़त तो है? भारी ना पड़त हो, हम देब तोहार पैसा, अब इस समय में ना हो, जनता है, कोहिरा बदरी पानी बारिश लगाए हो, काम धंधा होते ही ना हो गए। अब जौन थोड़ बहुत रहा है, मशीन वाला अब यह चाची देखा, तू बेवरा बतावत हो, मैं खटिया बिछाई ना बतावत है, देबै पैसवा तोहार, का हम खाई के बैठ जाब? अब यह तोहार कुल काम हो जात खटिया बिछाई के, काम हमारा रुकत है खटिया बिछाई के। अब तोहरी इतना धन के ना केहू बा। लेट की दाल चाची, तू मीठी मीठी बात बताऊ है खटिया बिछाई के, तब ना बोलू है खटिया बिछाई के। तो देब नहीं तो नहीं करत ना है कि ना देब तोहार पैसवा। गजब चाची, लेकिन देखा, हम चाची बताई देत है, एक हफ्ता का और मोहलत देत है खटिया बिछाई के, ओकरे बाद हम तुरंत चाहे खटिया बिछाई के। एक हफ्ता ना भैया, यह गेहूं भरत है, गेहूं होइ जाए, गेहूं काटब, दाइब, वह गेहूं बेचब, तब तोहार पैसा देब। अरे, मतलब इतना दिन बाद देबू तू हमें खटिया बिछाई के? हाँ, तब वह हमारा पैसवा ही होए, गेहूं बेचब तब देब, ओकर पहिले अब जिन आया। एक काम कर चाची ने, तू आपन खेत ने गिरवी रख दे हमरे, हम गिरवी रख देत है खटिया बिछाई के, तू पैसा जिन दे, अरे नहीं भैया, तू 5000 खातिर तू हमार खेत गिरवी रख देबे त हम कहाँ जाब, हम काव खाइब? मतलब हमार 5000, 5000 ना है खटिया बिछाई, तोहर खेत खेत है खटिया बिछाई का है? हम तोहार पैसा देबै, हम खेत बेच देब, त हमार गोरू चउआ कहाँ जइहें? हम कुछ ना जानी चाची, एक हम बात बोलब लास्ट में, खटिया बिछाई के देखा, तू हमें एक हफ्ता के अंदर में कतौ भी कहीं, चाहे कर्जा काढ़, चाहे कुछ भी करा, हमें चाहे तो चाहे खटिया बिछाई के बस। कर्जा कतौ नहीं मिले भैया, इस समय में सबके घरे ठाला चलत है। हम सबके घरे ना जाब ले खटिया बिछाई के, हम तोहसे दे है, तोहसे ले खटिया बिछाई के। तो हम कहा था ना कि गेहूं काटब तब देब। गजब, गजब, हम एक हफ्ता बाद आइब, हमें चाहे खटिया बिछाई के, हम जात है। कहा था ओकरे पहिले जी। बस हम कुछ ना जानी खटिया बिछाई के। मोबाइल में 50,000 के ले आवाज, मम्मी के लगे फोन लगाए बतियाई त। हेलो, हाँ मम्मी, अरे हाँ, हम ही बोलत हई। इहे मोबाइलिया लेहे है एक ही 50,000 के। Oh no! हाँ, तबई तो ना चिन्ह पाऊ तू। हाँ, नाही, कल ये पैसा भेजे रहे, हम कहे लियावा ले ली ना, पैसा रखे रखे खर्चे हो जाए। तू पैसा चाही? अरे तो पहिले बतावे के चाहत रहा ना, मोबाइलिया ले ले 50,000। चला 2-4-10 हजार दिन, 2-4-10 दिन में कहे हम भेजे 10,000, तब तुम दे देबो हियाँ से। ए भौजी। हाँ, ठीक है। हमहू के दे दे खटिया बिछाई के। का खटिया बिछाई के? अरे मतलब हमार पैसवा दे दे खटिया बिछाई के। बहुत सही मौके पाई है। सुन तो ना लिहन का। हाँ, इहे पर्ची रहा। भौजी, 20,000 जौन तोहे देहे रहे, उही पर्ची हउवे, दे दे हमार 20,000 तुरंत, अब लियावा खटिया बिछाई के। अरे तो पर्ची लेके का करी, अबे पैसवे ना है। का अबहीं बतियावत रहू 50,000 खटिया बिछाई के, अबहीं झूठ बोलत हो खटिया बिछाई के? कैसन खटिया बिछाई के? मोबाइल ले ले 50,000। ऊ मतलब जैसे हम वैसे बोली थे खटिया बिछाई के। एक काम कर भौजी, अब तुरंत हमहू के दे दे, चला खटिया बिछाई के। खटिया बिछाई के, ई भाषा छोड़ दे, ना तो जाबो बहुत माराबो कर। मतलब भौजी हमार पैसवा दे दे खटिया बिछाई के। मतलब सॉरी, गलती होइ गई। हमार पैसा तुरंत दे, हमहू चली घरे। पैसा ना है ना, भेजे ना है पैसा, अबे कहाँ से तोका दे दे? ई कौन बात होत है? अबहीं बतियात रहू अपने माई से खटिया बिछाई के, तब आओ। फिर कहा खटिया बिछाई के? मतलब जैसे अपने माई से बतियात रहू, फोन लेहे 50,000 के, भाई हमें कहत रहू पैसे ना हो। अरे पैसवा ना है ना, पूरा 50,000 के मोबाइलिए ले ले। वाह, तोहरी ना मेहरारू रहा तब तक खूब दे खटिया बिछाई के। मतलब पैसा, भौजी देखा हम कुछ बहाना ना जानी तो हमार पैसा दे दे भाई, देखा इतना तू सब जिन दौड़ावा हमें खटिया बिछाई के। अरे चला, अगले महीना में 32 तारीख आए, ले लेहा ना आपन। मतलब हमहीं चुतिया बने, 32 तारीख कहिया आवत है? अरे 32 तारीख ना, मतलब 30 तारीख का अगले महीना में आया। देखा भौजी, हम 30 तारीख तोहर बहुत देख चुके, 30 तारीख के पेमेंट आए, 30 तारीख के आए, तो ये आए के मोबाइल ले लू खटिया बिछाई के। मतलब अब हमारो पैसा दे खटिया बिछाई के। हमरे पैसा ना ना, तब कहाँ से दी? बतावत है ले ले मोबाइल। तब त अच्छा ही बतावा, कहू हमरे बहिनी के डिलीवरी है, बहुत भैया दे दे, दे दे, आय? अथुआ कह के ले लू, मतलब। अरे तब कहाँ थोड़ो भाग थोड़ी जात है कतौ। उनका डिलीवरी होइ गया, लड़का इतना बड़ा होइ गया, अब तो कम से कम पैसवा दे दे हमार। देब, टाइम आवे दा, जब होइ जाए पैसवा दे दे तोके। अच्छा ई बतावा, हम सरवा इतनी पुरानी पर्ची आज हम सरवा 8-10 साल से हम संभार के रखे है, अगर ई हेराई जाए हमार तो हम कहाँ जाबे बताओ? इतनी दिन से हम रखे है, कितना दिन संभार के रखी? अरे तो ऐसे कुछ दिन और रखे रहा ना। भौजी देखा हमार, अब देखा मूड खराब होता खटिया बिछाई। मतलब देखा हमार मूड खराब होता, हम तुरंत पैसा चाहे बस हम। पैसा ना ना, तू जा हियाँ से। बार बार एक के बात कहता वो खटिया बिछाई, खटिया बिछाई के, हम पैसो ना देबे अगर ऐसन कहबा। अरे मतलब भौजी उ भाषा हमार रखे हो ऐसे खटिया बिछाई के। अब तू चला दे दे भौजी, हमें जल्दी से। पैसा ना है ना। ई कौन बात हो, पैसा नहीं हो? बतावत है, अगले महीना में दे देब, तो ना सुनत है, पैसा दे, जब ना है ना, तब कहाँ दी, डाका मार के दे देबी तो कतौ से? हम जात है, लेकिन हम बता देत है कि हम 5 दिन बाद आइब। हमें पैसे चाहे, चाहे तू चूड़ी बेचे, चाहे गहना बेचे, चाहे घर दुआर, चाहे तू खुद बेचा दे खटिया बिछाई, लेकिन हमें चाहे बस। जा, हम पैसवे ना देब। का बताई, मूड खराब हो जाता है हमार। कहाँ निकला मर्दवा, ई चड्ढा गंजी? या देखत है, ठंडी हमरे लगत है यार, तुम तो यार कुछ पहले ही बतावा, तोहे नाम हमार ना पता हो का यार? सबकी नाई मजाक तू करत है यार, मूड खराब हो जाता सुबेरे सुबेरे हमार, वैसे भी मूड खराब हो जाना। गउँवा वाले सब कहत हन कंपेलू, कंपेलू, तो हमहू कही जाई कंपेलू का, ओमे कौनो बुराई हो का? यार गजब है यार, गउँवा वाले अगर गाँड मरा ले, तू मरा लेबा, ई बताओ हमें पहले। ओके छोड़ा, सब कहत हन, हमहू कही दिए, कौनो बुराई हो? बुराई तो है ही है यार, नाम हमार हो गए, नाम लेके बुलावा करे यार। ठीक। गजब है। गा रहे यार, मूड खराब हो जाता यार। पैसा दे के दे दे, सारा दे के नाम ही ना लेता यार, मूड खराब हो जाता हमार। तोहरो से करतब। कैसन करतब भाई? करतब ही नहीं, हाँ। तुमका चूतिया अच्छा, पहले सुना। चूतिया केहू बनाए। के, नहीं, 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 सुना। हाँ, बताओ। पहले पैसा केहू के दे दे, मतलब उ चूतिया है? पहले हमार बतिया सुनबा? हाँ, सुनावा। दूसरे के देबा पैसा। हाँ। चूतिया बनाई के। अरे यार, गजब यार, बतिया तो के चूतिया बना रहे भाई, तनी बताओ तनी। गउँवा में भौजी के चूतिया बनाया, ओहू के पैसा ले है, कहा कि कल देबे, परसों देबे। अच्छा यार, तू ई गलत बात बोलत है, खटिया बिछाई के ना। खटिया बिछाई कहाँ जाते हो? मतलब यार, देखा, तू सही सही बोला करा यार, तू ही सब भड़कावत है यार, लागत सबके खटिया बिछाई के ना। हम नाहीं भड़कावत है। हम जानत है तोहार सब कारनामा, तोहार और हऊ का नाम हो, पेलैया सारे के, ओन्हन सारन के कुल कारदानी हम जानत है, तोहर सबके जाना। जा, तोहू सबके मिले वाले ना, केहू ना दे, जा। हाँ, तो तोहू सबके हम बताए देब कायदे से, हमरो नाम कम नहीं, सरवा इन्हन शब्द हमहू बोली खड़िया बिछाए के। चली देखी। लिया के भैंस, गोरू, छेड़, बकरी कुल लिया के हमरे भरोसे बांधे हैं, हमरे भरोसे बांधे हाथ गा हैं। हमही खियाई, हम पैसा बेच लइहे, बेच के अपने गाड़ी में भर ले जाइए, अब रुपये दिखावा, एकरे का भकाना है। और भैंस गोरू खियाई तो हम खियाई, छोला बान्हा खियावा, एक आध दिन गुस्सा लागे, छोड़ छाड़ के हाँक देब हमहू। अब कुल मिला के कान फूट गया बा, अखियो फूट गया, ना लौकत, अब ना सुनाए, ना सुनाए, बहिर होइ गया हन कुल मिला। एक आध दिन दिमाग खराब होइ ना, ले जाके बेच देबे हमही। कौनो काम करिहे ना, खाली बैठ बैठ चापत जइहें, चापत जइहें। जब ना काम भरे तब बड़बड़ात जइहें, जब ना काम भरे तब बड़बड़ात जइहें, जब काम हो जाए तब आँख कान फूट जाए, तब ना बोली निकरे। अब ना बोली निकरत कौनो के। अरसई बिदा आए के का थरिये, एक थरिये सकस ले जइहें, ओकरे बाद काम धंधा एक न करा होए। कैसन भौजी इतना तेज चिल्लात हो? हम तोहरे घरवा से आए हैं, तू रहू ना, तबे यहीं चला आए खटिया बिछाई। तू कथा भी देखा घर खटिया बिछाई का आया है? ऊ मतलब भौजी वैसे, ऊ मतलब हमार जनते है, ऊ बात हो जात हर बात पे। ई कहते भौजी आज हमार पैसा दे दे तू। तू देखा, जब हम तोहके कही था 10 दिन, 15 दिन बाद आवा था, तू ओकरे बिहने भर काहे चला आवा था? हम कहे ना पैसा ना रे, पैसा हो जात हम पहुँचा दे तोरे घरे। देखा भौजी, चाहे कुछ भी तोहरे घरे झगड़ा हो, कुछ भी हो, लेकिन आज हमें तू दे दे खटिया बिछाई के। देखा कम पहले हमार दिमाग खराब बा, तू दिमाग भी खराब बा, बहनी लाग मारे हम। भौजी पहला नंबर देखा हमार कमपेलू नाम ना हो, नाम कायदे से लेके बोलावा करा। और देखा आज तू चाहे जैसे हमें दे खटिया बिछाई के। हाँ? का दे खटिया बिछाई के? का देई? भौजी, हमार जनते बात हम निकल जाते खटिया बिछाई के, हमार तू पैसा दे दे खटिया बिछाई के। अबे देखा पैसा ना आए ना, जब पैसा हो जाए हम कहे तोरे घरे बगैर कहे हम ले जाके पहुँचा दे। अबे अच्छा, पैसा ना आए अच्छा, ना। ये बतावा, कई साल से तू सब आज बिहान, आज बिहान करे हो, बतावा, हाँ? पैसा भेजे रहे, पैसा भेजे रहे, अरे 20,000 भेजे रहे, लेकिन रजाई गद्दा ना रहा, ठंडा लागत रहा, जाए के उहे के ले ले हम रजाई गद्दा। अच्छा, ई बताओ, तोहरे सबके ठंडी और कुल चाप लगत है ना, और ओकरे बाद हमें दे बिना देत ना हो खटिया बिछाए का, हैं? का दे खटिया बिछाए के? अरे भौजी, उ मतलब जाना तू का करी, गलती से निकल जात है। और तू पहले आपन चड्ढा संभाला, चड्ढा 50 के खरीद ना पाता, चड्ढा गिरे जात नीचे। अरे। ऐसे कभो गिर जाए ना, केहू सामने बेइज्जती हो जाए। अरे तो का करी, पैसा तू सब ले है, और सब जने देते ना हो, कहाँ चड्ढा खरीदी हम? मतलब हम पैसा देते हो, तू चड्ढा खरीद बने नंगे रहबा? पैसा सब जने ऐसे, सब जने बार बार ले हो, तो हम का करी? हमार तो मूड खराब हो जाए, तो चड्ढा घसकत यहाँ कुल घसक जाए, चाहे हमार चड्ढा वहीं घसकत खटिया बिछाई के। कैसन खटिया बिछा, खटिया बिछा के कब से करे है? तो सरवा जब से हमरे मूड में, मतलब भौजी, जैसे हमार पैसवा तू दे दे, बस हम ई कहत है। ए, तू एक काम कर तू ना, ये हमार पड़वा छोड़ ले जा, पड़वा छोड़ ले जा, ले जा बेच दिहा, ला ले जा। हम यहाँ दलान ना है खटिया बिछाए के, मतलब हम दलान ना है कि पड़वा ले जाए बेटी जानू। दलान हम ना कहा थी, हम कहा थी पड़वा छोड़ ले जा हमार। अरे पड़वा हम ले जाब का करब खटिया बिछाए के? मतलब का करब हम एकर? खटिया बिछा के सुता दी, ले जा, ला। नहीं देखा भौजी, हम पड़वा ना ले जाब, हमें तू पैसा दे बस, हम ना जान खटिया बिछाए के। मतलब हम ना ले जावे के। एक काम कर, बकरी मार छोड़ ले जा। बकरी का करब हम? खियाव पियाव से परेशान, मेरे घरे वाले कौनो करबे ना करते, एको कमो ना करते। हम ही जब खियावत ही, जैसे छोटी छोड़ ले जा। तू हमें पैसा दा, हम न बकरी तोहार बेचे ले जाब, न पड़वा बेचे ले जाब, खटिया बिछाई के। हमें तू पैसा हमार दे, बस हम कुछ ना जानी। तोहार 2000 रुपये हउए और कम से कम ये 8000 तोहार बकरी बिचाए। इतने बात सही कहा थी ने खटिया बिछाए के, सही। ए भौजी, लेकिन देखा, हम ले जाब फिर पैसा, लेकिन देब ना एक तब खटिया बिछाए के। हाँ, कहा थी बकरी तू ले जा। हाँ, ले जाए? हाँ, ले जा। ले जा, अपन 2000 ले लिए, बाकी जौन बचे हमार दे दिए। नहीं, तो घरे वाले कौनो बोले ना। घरे वाले जब बोलबे नहीं करते, तो छोड़ के हाँक दे ना, भगा दे। सही में ले जाई ना? हम का कहे, 2000 तू ले लिए बेच के, हमार दे भौजी, दियो। एक काम कर, तो तू अपने हाथे दे दे हमें खटिया बिछाई के। अपने खटिया बिछाई के। मतलब तू हमें अपने हाथ से छोड़ के दे, तब हम जाना। ऐसे ना, हमेशा जिन खटिया बिछा, खटिया बिछा, का कर, जो कौनो निहुरार के से ना। अरे तू रह, तू छोड़ के दे, दे, कम से कम। जा, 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 छोड़ा। कम से कम एक जने तो हमें दे दे, ये खटिया भी सरवा ई जबान से निकल जात। एक जने दे दे कम से कम, सुबेरे से निकला है चरवा को, साँझ हो जात हुए, पता ना। जा भौजी, जा, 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 जा। ला, ले जा। ई कहत है ना, हाँ। तोहरे दुआरे कहीं ना ले जात है, एक ही ले जात है, लेकिन बताओ जिन खटिया बिछाए के ना। क्यों रे? ठीक ना? खटिया बिछाए के। मतलब गलती हो गई। हम जात है भौजी। हाँ, तो या सही से बताया कि कितने के बेचान है, 2000 लेके बाकी में पैसे दे दिए। नहीं भौजी, देखा, अब ब्याज व्याज साथ कट गया, कुल खटिया बिछाए के, अब हम ले जात है खटिया। कहाँ कट गया? भुला गया तू खटिया।